हाँ दादा। हाँ बेटवा। भेड़िया रतिया में हेरे चलता हा। हाँ। हुआ मान ले हमला कइ दिस तो हमरे तोरे सबके ऊपर। लठिया के था बिना ले यही। हम तो दौड़ा दौड़ा मारा जे। कैसे होत है? अरे तो जैसे मार दौड़ा लेबे। हाँ, हमका नहीं लागत है, चल तो पावत नहीं है, बताओ तो मार दौड़ा लेबे। अपने जमाना, हमरे सबने जमाना रहा ना, ऐसे घरे बिगवा, घरे तक पहुँचत रहन बिगवा। या, या, या। क्या? या, घरे तक बिगवा सामना करता है। और का, लाठी से दौड़ा दौड़ा मारत रहे, उ तो अब ऐसे अचानक में बतौते यार, का करी, डराब ना। आवाज देखी कौन इनका है? कौन चली? चाहे जैसे है कि चला। है कि? और का, खेतवा उतवा ऐसे देखे का है ना पूरा। का भा हो? यार, एक तो तू सब हमका लाठी एक ठो ना दे यार। लठिया यार, तीन ठे के बटे करी बताई, इनके तीन दादा, हमका तू लठिया दे यार, तू लैंपिया देखावा अगवा बस। तू आगे के चला दादा। तो ऐसे ना डराते ना। तनी उठ के चलते हैं, जैसे लागत है तू, हमहू दबाए आए हैं। दादा कगवा जाए ना देते। आ, दादा आगे, आगे, आगे चला दादा। हम का करे आगे जाई? दादा, हम जाइए अगवा। जा, जा, अगवा जा, अगवा, भाग, भाग। अरे भैया। नवा आया। कुछ नवा चला, इतना नहीं घूमत घरे में भेड़िया। ये कर तो भैया क्या आता है यार? पानी यहाँ यार। अरे यार। अरे यार। यार, तेरी। वो तो है का भेड़ी भाई? कहाँ यार तू इनका लइके चला आया है ना, कौनो काम के है ना, धाम के यहाँ। दादा तू अगवा रहा ना? हैं? ले ले, यहाँ लाल दादा, वो चला। मारे यहाँ एकदम। हे बेटवा, वहाँ का हुआ देख। वहाँ देखा। कुकुरा का हमरी जान। सियार है दादा। सियार है? हाँ। बिगुआ यार। बिगवा लागत है हमका। बिगुआ यार। हाँ, हाँ। यार। दादा। यार, हम तो एको दान देखे ना यार, कैसे हो? हम मोबाइल में देखे रहे दादा, दादा मोबाइल में देखे रहे। या, मोबाइल में देखे। मोबाइल में देखे, तो मोबाइल में देखे बात में। वो देखा ना, गान के नोट में दादा तो हाथ। देखे दादा। दादा रे यार, अगो तू चल बे, तू ना डराता है, कहता है। अरे नाहीं डरात है, काटिन लेत का करब? चल हम तू दादा अगो चली, हम तू साथे। तू आगे रहे, हाँ? हाँ, ठीक है। आगे चले रहा, ठीक है। रुका, रह जाए दे उनका। भागे बे। चला, भाग बे। आवा यार। दादा। हाँ बेटू। हम तो कहत ही और दो चार जने बुला लेते हैं। बुला ले, हम तो कहते मंगरू है, सबका बुला लिया, गाँव की पूरी रखवाली करे का है। हाँ, हमरे तोरे घरे भी आवत हैं भेड़िया। पूरे घरे का रखवाली करे का है। जबरदस्ती चला जाई लिया लाई। चला आया है, तू ही न अकेले। अकेले आओ भैया। देखा, हमारा तो दादा फर्ज जाता, जानता है। हाँ बेटू। गाँव में जौन भेड़िया निकलता है, बहुत दुर्घटना होता है, जानता है। भाई, घरे के, गाँव के कौनो आदमी के हानि न पहुँचावे। जान ले, नान नान लड़के के ऊपर जान के खतरा होता है। बिल्कुल है। सुल्तानपुर में मेहरारू बतावा, लड़के के साथे सोवत रही और लड़किया बतावा घेर्रा ले गया, उनका पता रतिये में घेर्रा। अरे, वो कहाँ गदेला घेर्रा लगे, जौन भेड़िया है ना। गदेला घेर्रा ले गया, ओका जब मिलबो भवा गई हेरी होनी तो गाँव पूरा इकट्ठा होके हेरिस तो एक हाथ खाए डाए रहन, एक गोड़ खाए डाए रहन, पेट आधा खाए डाए रहन। न्यूज में पढ़े रहे दादा हम परसों वाली में। अरे हम खुदे पढ़े रहे अखबारे में। दादा लेकिन हम ये समझत ही, इतने भेड़िया कुल टहरत है कि अलग अलग? और अरे और होइहैं, एक ठोर कहाँ टहरे। नहीं, एक चीज सुना, बहुत खूंखार है या हियाँ चुना अरे, बाटे। तीने गोड़ है। या हियाँ एक गोड़ के डैमेज है। अरे तोहरे हियाँ पड़ोसी जोन गौना बैसन के पुरौना, यहूँ आवा बा। आए। कलिया कोई कनवा खात रहा वो करिया को। हाँ। और का? कलिया कनवा खात रहा, परसों मारा। शुक्र मनाओ कनवे खाता, भेड़िया इतना ताकतवर है, ऐसे बकरी ऐसे पूरा लादे लेके चला जाए। जानता है, आज रात में सोवा जिन, पहरा दे, पहरा दे और भाई। सबके जगावत रहा, जगावत जागत रहा, जानता आज नहीं, रोज भी इतना करे के पड़े। अरे रोज और का, जानता है? बहु ऐसे कहा। सहेली आग ना तू। बारी बारी सब जने पहरा दे। सबका सहेली आना। हाँ। खाए पी के इकट्ठा हो, सब जने गाँव में बैठा रहा है इकट्ठा। बारी बारी पहरा देत जाए सब जने। बारी बारी बंकारे ना, सब जने जागत रहा। हाँ। नहीं से घरे के मनई गदेलन का। ले आ दादा। नहीं बेटो, सुरती तो नाही ली नहीं। बिड़िया? नहीं, चुनौटिया घरा भुलाइ गए ना। ये जागब यार, कैसे आदमी है भाई? दादा, दादा, हो दादा, हम ले एक डिब्बी सिगरेट डिब्बा में। निकारा, निकारा। ये भी रहा। सब कुछ दिखाते नहीं ना दादा, अब का बताई? दादा हो दादा, हम उठ के आवत ही। जा, जल्दी आया, देख के जाया। हाँ, ठीक है। हाँ। देखे रहा आगे पीछे। बस, बस, यही तरह होए रही। ये भी हमका लागत अरे ठीक है, फिर देखा एक एक के बारी बारी जात है, कब दिन भाग। और का, सब जने साथे रहा, सब जने एकदम साथे रहत जाया। एक बात, दादा, देखी ना यार, कब आई के माने कैसे चीन्हब हम? अरे जैसे बकरी होत है, वही खान बड़ा के होत है, एकदम सियारे खान। अरे दादा, गुखौआ सियार तो हम देखे नहीं। ओसी बड़ा होत है, ओकर डबल साइज रहत है ओकर भेड़िया का। तो देखे ना रहे। और का, ऐसे बकरी ओकरी पूरा ऐसे पीठी पे लाद के लेके चला जात है। क्यों रे? कन्हप्पे धती डोला गी हाँ। आगे आवा यार, हे दादा। बिगौनत नहीं लइ गवा। ए चिंटुआ, चिंटुआ। चिंटुआ? भेड़िया कहाँ? ये कहाँ दादा? देखा। चिंटुआ? टोपिया तो या गिरी है। टोपिया यहाँ पा। टोपिया तो चिंटुआ के आटा है। अरे भाग, भाग बे, भाग चल, भाग। कहाँ चली? चला बचाओ भाई। अरे का बचाओ, चलो भागो पहले गाँव वाले। चला, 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 चला। ए दादा, भाग, भाग। भाग, भाग। कन्हप्पे धती डोला गी हाँ। बत्तिया रे, बत्तिया। बत्तिया। देखा दादा, तुका कहत रहे ना, इस भूतवा आटे, भूत आऊ। नहीं है। वो खाई गया। अब घरे चल के का बतउबे, हम तो घरे भोलवो खाई। ये टोपिया ओके मिली है, सिंटुआ की है। हाँ, बत्तियो है भाई। बत्तिया तो वही गिर के ओका देखते मान। चला गाँव बता दीजिए भैया, भेड़िया खाता तो नहीं बाटे, भूत के आता। अरे वो भूत आवा, वही भैया। चल, चल, दादा, चला भाग।